सज के संवर के चमकाई, गजब निकला गई मुखड़वा। रेशम जैसी केस मेरी, चंदा जैसा गाल है। रेशम जैसी केस मेरी, चंदा जैसा गाल है। चम चम चमके सूरतिया, गजब निक लागे मुखड़वा। चम चम चमके सूरतिया, गजब निक लागे मुखड़वा। अरे ए सुमन बिटिया, सुमन बिटिया, ई बतावा, सारा घर का टहल हम कइ डारेन, बर्तन धोएन, झाड़ू मारेन, चूल्हा बार देहेन, अबहीं तोहार सजब संवरब खतम नाय भवा बाय। बतावा, सजे संवरे से कुछ फुर्सत पाई जा ना, त घरे कामो कइ लिया करा। अरे अम्मा, तू हमेशा काहे हमें डांटा करत हू? हमरे सजे संवरे से तुम्हें कौनो दिक्कत हुआ थे का? आय? अरे बिटिया, समझाई त है तुहें, हमें कौनो दिक्कत नाई ना। अब इतनी बड़ी होई गई, धीरे धीरे बियाह करे लायक भई बाटू। तू आन के घरे जाबू, त ये मनई तोहार सूरतिया ना देखे, जेकरे खिया जाबू, तोहार टहलिया देखे, जानियो? जब टहलिया ना करबू, त केहू सूरतिया तोहार लइके ना पूजे। ये बिटिया, टहल कइके अब सीखा, टहल करब। यही से कहत ही बिटिया, घर का काम काज बढ़िया अच्छी तरह से सीख लिया, नहीं ससुरे में जाबू ना, तोहार त मनई निमोसी थुई थुआ करबो करे, हमरा वही में होए कि भैया देखा महतरिया का जनी का इनका सिखाए के पठाए बाटे। अरे अम्मा, काम का मारा गोली, तोहार बिटिया तरी सुंदर यहाँ, देखियो एक दिन कौनो अच्छा राजकुमार आए, आ तोरी बिटिया का यूं राजकुमारी बनाए के लइ जाए। अयो, अपने पलकों पर राखे, ए अम्मा, हम तो रानी बन के रहब, रानी ससुरे मा। जानती है, ये इतना सुंदर मुखड़ा हमार काहे के ताई बाय? टहल करे के ताई, घर का गिरस्ती संभारे के ताई, चूल्हा चौका करे के ताई, इतना सजी संवरी थी, 18 मेर के क्रीम लगाई थी। पहले बतावा अम्मा। अये अम्मा, जानती है, साथे साथे हमार तो किस्मत बदलबे करे, तोहरो किस्मतिया बदली जाई, जानती है? वाह बिटिया वाह, अमीरे घरे के सपना इतना देखे बाटू का? अमीरे घरे से लड़का आए तुहें देखे, तोहार शादी कइके लइ जाए, तो फ्री में लइके चला जाए? दहेज मांगे ये बिटिया, दहेज भर के, तब तोहरे साथे शादी करे। ऐसे ना फ्री में तोहरे साथे शादी कइले, जानती है? हाँ? ये बिटिया सुमन, एक दाईं ना कहत हुआ, हजार दाईं तुहें समझाई, सपना देखा बंद कइ दिया। जानती है, ई जौन बड़ा बड़ा ख्वाब देखत या, सपना देखत या, एका बंद करा, हकीकत देखा, हकीकत जौन तोरी जिंदगी में आवे वाला बा, जानियो? हे भगवान, तू ना चाहतू अम्मा हम सज बज के सुंदर देखाई, जानती है? ठीक है, जब तू ना चाहतू तो आज के बाद हम सजब बजब बंदे कइ दिया बाय, जानियो? कुछ समय बाद। ये बिटिया, जानती है, आज तुम्हें लड़का वाले आवत हैं देखे, और चाय पानी के व्यवस्था कर लिया बिटिया, जानियो? अरे अम्मा, आवत तो हैं हमका देखे, लेकिन वैसे अमीर हैं, नहीं तो हम गरीबे घरे आपन बियाह न करबे का, जान लिहु हे अम्मा, अमीरन घरे आपन शादी करबे, जानती है? हाँ ये बिटिया, बहुत बड़ मनई है वह सब, जानती है? फोर व्हीलर से आवत हैं तुम्हें देखे, इतना बड़ मनई है कि हम का बताई। अरे वाह, फिर तो हे अम्मा, जानती है, बिना दहेज के हमार खूबसूरती देख के वह सब मेरे साथे शादी करिहैं। जरूर अम्मा, चाहे देख लिहु तू, इनकार कइके कबो न जइहैं अपने दुआरे पर से। भले अपने सब ही गरीब ही, लेकिन हम इतनी सुंदर यही ना कि हमका जरूर बियाह के लइ जइहैं अपने साथे। अरे हाँ, हाँ बिटिया, अच्छी बात है, तोहार खूबसूरती देख के तोहार शादी बड़े घरे में होई जाए। ये बिटिया, बढ़िया राज करा, रानी की तरह रहा। अच्छा हे अम्मा, चलिए अब हम चाय पानी की व्यवस्था करी ना। हाँ, हाँ बिटिया, काहे नहीं, चला चाय पानी जल्दी व्यवस्था करा, जानती है सब आवाइन वाला है। ए जी, सुनता है, देखे में तैसे लागत इनके कुछ नाई बा, फालतू ही अपने सबही बेटवा का रिश्ता लइके आवा गवा। काऊ बा इनके, दहेज में कुछ दे न पइहैं, जानता है जी, फालतू इनके घरे आवा बाटे। तना तना बेटवा पढ़ावा लिखावा गवा सब व्यर्थ बाय। का करबो इनके घरे बियाह कइके? चला हटावा भागा। अरे यार, जानती है लीलावती, परेशान ना हुआ, कुछ देरी बैठा, आवे दिया घर के मालिक पुरखा का, बातचीत कई लीन जा, देखी काव कहत हे। चला ठीक बा, जब तुहार इहे मन बा, तो बैठा भिखरियावन की ना दुआर गियड़ के, तोहरा मुराद पूरी होई जाए। आवे दिया सबका। अरे भाई साहब, नमस्ते। नमस्ते बहन जी, नमस्ते। कहा भाई साहब, आवे में कोनो दिक्कत उक्कत परेशानी त नाय भई? ठिकाने सबई पहुँच गया है? अरे नाही नाही बहिनी, कौनो परेशानी ना भे, बढ़िया से पहुँच गएन, दिक्कत उक्कत कौनो ना भे मैं। ये बिटिया सुमन, जा मेहमान की तान नाश्ता पानी लाओ बिटिया, लावा दिया। अरे हाँ बहन जी, उ का है, नाश्ता पानी तो हम कइ लेबै, लेकिन नाश्ता पानी करे से पहिले हम कुछ बात कहवैया ही आपसे। कवन बात कहवैया भाई साहब? कहा, कहा, निधर के कहा। अरे बहन जी, हम इहे कहत ही ना, हम रिश्ता देखे आवा ही, तो हमार लड़का तो आपका पसंद है हुए, और आपका लड़किया हमें पसंद ही है, इहे है लड़किवा। मुला बात ई बा, शादी के पहिले हम कुछ कहा चाही थी तुमसे। का कहा चाहत है शादी से पहिले? आय भाई साहब, बतावा। अरे बहन जी, हमारा कुछ अरमान बाय, हमारे एक्कै ठी बेटवा बाय, पढ़ाए लिखाए ही, नौकरी इतना हमार बेटवा सरकारी करता है, तो हमारा कुछ अरमान बाय, बिना अरमान के शादी ना करबे। उ का है ना, शादी में दहेज हमें 5 लाख रुपया नगद चाही कैश, ठीक है, तबे हम शादी करबे। अगर इतना दहेज दिए के तुहका मंजूर हुए, तो बतावा, शादी के बात आगे बढ़ाई, तोरे घरे मुँह मीठा कई के जाई, नाश्ता पानी कई के जाई, यही पर से हमार तोहार रिश्ता तय होइ जाए। जानती है बहन जी? अरे भाई साहब, इतना तो हमरे सबके लगे दहेज नान, जितना आप मांगा जाता है। उ का है ना, जनता यहाँ गरीब मनई, कवन हमरे कमोया धमोया बैठा है, वह रुपया गड्डिया है, आपका मुँह मांगा हम दहेज दे डारब। आय भाई साहब, ये भाई साहब, हम इतना दहेज न दे पाउब। अगर इच्छा हुआ तो आप अपने लड़का का लइके जा सकत है, कौनो दिक्कत नाई ना हमें। अच्छा, जब तू इतना फिर दे ना पाउबू, तो का करे तने बड़े घरे मुँह फैलावे बिटिया के रिश्ता देखे का? फालतू में हम तनी दूरी तेल पेट्रोल खर्चा कई के, हर्जा कई के आएन। हम ना जाने इतनी गरीब यहाँ तू, नहीं तो हम तोरे घरे अउबे ना करी रिश्ता तय करे, समझियो? अरे भाई साहब, उ का है ना, हम ना जाने ना, आप इतनी मांग कर दई है दहेज में, 5-5 लाख रुपया का मांग करी है, नहीं तो हम का करे आपका बलाइत, हम अपन लड़की देखे का, कहूँ अपन मीडियम में गरीबे घरे देख के कह दीत। मुला चला, कौनो बात ना, हमसे गलती हो गई, आप जा सकत है अपन बेटवा लइके। ये जी, जानता है, चला फालतू बात ना करे, चला। जब तू जानता है कुछ न दे पाई है सब, तो का फालतू बहसबाजी के है बाट्या? यही का तू कत्ता बहिने कहे न, फालतू हियाँ खड़ा होइके झक्कन न लड़ावा, चला हियाँ से चला। लेकिन तू हमार कहा ना मान्या, कहो नहीं, लावा देख लीन जाए, लड़कीवा देख लीन जाए, बातचीत कर लीन जाए कि काव दई है, काव न दई है। चला बात कर लिया, तोहर विश्वास तो होइगा। अरे हाँ मलकिन, तू ठीक है कहत रही, चला हटावा भागा, फालतू हियाँ बेइज्जती बदनामी आपन करावे आवा गवा हियाँ। अम्मा, ई हमार कितनी बड़ी बेइज्जती होई गई है। दुआरे पर से देखवार आए के चला गए। अरे ए बिटिया, ई आपन सबके बेइज्जती ना हुए, ई हकीकत हुए। जानती है बच्ची, यही से तुहसे कही थी बिटिया, रिश्ता कबो हियरे तो बराबरी में हियरे। ई नाय कि अपने सबई यह खान बाटन और रिश्ता बड़े घरे हियर लिए, तो यह रिश्ता कबो टिकत ना है बिटिया। का बिटिया, तुहें अमीर लड़का चाही कि तुहें जिंदगी भरे का रिश्ता चाही कि जिंदगी भर ओकरे साथे रह के जिंदगी बिताए सकत हो? आय? बतावा तुहें का चाही? अमीर घर दुआर चाहत हुआ तो बतावा, तुहें अमीर घरे कई तो देबे, लेकिन उ सुख न पउबू जवन सुख गरीबवा के घरे पाई जाबू। ये बिटिया। अरे अम्मा, अब हम का बताई, हमार त किस्मतिया ही फूट गई बाय। हमरे यह खूबसूरती के कौनो मतलब ही ना आए बाय कि कौनो मतलब हुए। कुछ समय बाद। ये बहिनी, भले हम गरीब ही, लेकिन हमार लड़का बहुत ही अच्छा बाय, पढ़ा लिखा बाय, संस्कारी बाय। और जानतिया बहिनी, कौनो हमरे सरकारी सर्विस वाले नाय ना, न कौनो बिजनेस वाले हैं। बस इहे तना बाय, कमात खात ही बहिनी सबही। जानती है, अगर तुहें हमार लड़का पसंद हुआ तो अपनी बिटिया का शादी हमरे बेटवा के साथे करे के ताई तैयारी बा करा। अरे बहिनी, हमें तो तोहार लड़का एकदम पसंद बा। हम इहे चाही थी कि हमार बिटिया जहाँ जाए सुखे में रहे, हमारी बिटिया का दुख न पड़े। भले गरीबे घरे जाए, नून रोटी पावे भले, लेकिन उहे नुनवा रोटिया सुखे में मिले, दुखे के रोटी ना चाही हमारी बिटिया का। या बहिनी। तब तो फिर बहुत बढ़िया बा, जब हमार लड़का तुहें पसंद बा, तोहार लड़की हमें पसंद बा, सबका पसंद ही पसंद बा, तो शादी के दिन पात धई के दुइनों के शादी कराए दीन जाए, मिल जाए फुर्सत। जानी बहिनी। हाँ, हाँ, काहे नहीं, जल्दिए शादी करावा जे, शुभ काम मा देरी काहे। जानती है बहिनी, हमरे खूबसूरती के कौन फायदा, कौनो फायदा नाई ना। गरीबिन मा नैहरे में जिंदगी गुजारन, और गरीबिन मा लागत है ससुरे में हमें गुजारे के पड़ी। इतना बड़ा बड़ा सपना देखे रहे, इतनी सुंदर यही, इतनी खूबसूरत यही, कौनो बड़े घर के राजकुमार आए और हमें बियाह कइ के लइ जाए, रानी बनाए के राखे। मुला सब सपनवा सपनवा रहि गा, चूर चूर होइ गा, एक्कौ न पूर भवा हमार सपना। ये समधिन जी, हमरी बच्ची से कौनो गलती हुए तो माफ कइ दिहु समधिन जी। हमार बच्ची अबहीं लड़िका बाटी, हमरी बच्ची का बढ़िया से राखियो, बहुत प्यार से हम पाल के पोस के इतनी बड़ी अपनी बिटिया का केहे यही, कौनो दुख तकलीफ हमरी बच्ची का ना दिहु, जानती है समधिन जी। अरे समधिन, तू चिंता ना करा, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया। हम अपनी पतोहू का बहुत प्यार से राखब, हमरे घरे इनका कौनो दुख तकलीफ नाई ना। जानती है समधिन जी, तू परेशान ना हुआ। ये समधिन जी, यह उम्मीद हमें तू से बा। भले हमार बच्ची गरीबे घरे जाती हैं, लेकिन हमार बच्ची सुखी में तो रही है। वो अमीरवा के घरे का करी पठाई के, जौने घरे हमरी बिटिया का दुख रहा है। रात दिन हमार बिटिया दहेज के ताई कोसी जाए, हमें कौनो फायदा ना रसत घरे अपनी बिटिया के बियाह के। हाँ समधिन जी, ई तो बात हकीकत ही है। हमार बेटा भले इतना पढ़े लिखे बा, लेकिन भाई ज्यादा कमाए धमाए ना पावत, बस इतना करत है, इतना कमात है कि उतने में तोरी बिटिया के कमाए के खवाए सकत है। हमार बेटा मूंगफली के ठेला लगावत है और मूंगफली बेच के जौन रुपया पैसा पावत है, घर के खर्चा चलावत है। लेकिन हम इतना सोचे यही, तोरी बिटिया कबो कौनो चीज का हमरे घरे दुख ना हुई। ए भगवान, काश बहुत अच्छी किस्मत हमार देहे यहाँ, जौन हमें इतनी खूबसूरत, इतनी सुंदर मेहरारू मिली। हे भगवान, बस हमार मेहरारू हमार दुख तकलीफ समझे, हम ओके समझी। इतना हमरे साथे जरूर आपन आशीर्वाद देहा कि हम दो जने जहाँ रही, सुखी सुखी रही, खाई कमाई, मस्त रही अपने परिवार में। जानता है भगवान, जैसे हमार दो जने के जोड़ा लगायो, वैसे हमार दो जने के जोड़ा सलामत रहे भगवान। हमरे दो जने के अंदर कबो कौनो चीज के दरार ना आवे। अच्छा तो ये समधिन जी, बहुत देर ना करब, विदाई करब भाई बिटिया के, जानती है? हाँ, हाँ, समधिन जी, काहे नहीं, हम विदाई तो करबे करबे। आज हमार बच्ची चली जाती है। अरे आ मोरी बिटिया, अरे आ मोरी बच्ची, चली जात बाटू हमका छोड़ के मोरी बिटिया। अरे आ मोरी अम्मा, अरे आ मोरी मैया, आपन ख्याल रखियो अम्मा, हमरी ताई जिन रोवा अम्मा। अरे समधिन, कहाँ फालतू पगलाती है? कहाँ तही चुपाई मारा, बिटिया के ताई न रोवा। देखा अब भाई, बिटिया या तो आन के घरे तो जाबे करे, आज नहीं चार दिन बाद। परेशान ना हुआ समधिन, बिहाने तो फिर लौटे के बा तोहरे घरे तोरी बिटिया का। अब तो आउब जाब लागे रही, का करबू? बियाह कइ दूध भाई, अब अपने घरे थोड़ा रख पबू। शादी होने के कुछ दिन बाद। ए जी, सुनता है, हमें ना कुछ रुपया चाही। हमार सारा मेकअप खतम होइ गया बाय, हमें मेकअप लिए के बाय। हमें पैसा दे दिया तो जा तू अपन मूंगफली के ठेला लगावा, जानिया। अरे यार सुमन, अबहीं 3 दिन पहिले तुहें 2000 रुपया देहे रहन, गऊ मेकअप लिहू, साड़ी धोती जौन मन कहिस लिहू, यतरी जल्दी फिर तोहार मेकअप खतम होइगा? आय सुमन, जब तू एतना खर्च करबू, त तनी मोट कमाई हमार थोरो बाटे कि हम जौन है तुहें रोजे 2000, 3000, 4000 देवा करबे। और फिर मूंगफली के ठेला लगाई केतना हम कमाइन ली थी। अरे कुछ हमरा मजबूरी समझा करा सुमन, घर गृहस्थी में केतना खर्चा लागत ओका जनती नहीं है। अरे का भवा, 2000 रुपया तो 2 दिन पहिले देहे रहो, कौनो बड़ी बात होई गए? अरे हम तोहार मेहरारू होई तो का तू नाई चाहते कि हम सुंदर देखाई? और पड़ोस वाली चाची जौन बाटी, जानता है, इतनी सुंदर साड़ी लाई बाटी 1000 के। हम सोचित है ना, वही मके सड़िया हमहू खरीदी। आ हमें पैसा दइ दिया, हम जाइके खरीद ली बाजार मा, जान गया कि नाय? अच्छा चला ठीक बा, जब तोहार इहे जिद बाय ना, तो जा खूंटी में पैंट टांगा बाय, वही में पैसा धरे अही, साड़ी भरे के दाम लइ लूहू और पैसा वैसा धइ दूहू, नहीं तो कहा सब लइ जाए के उड़ाई दी। ठीक है, जा लइ लिया साड़ी, आन के देखी, देखा तुहें बहुत अच्छा लागत है, जवन जिका देखबू करत उहे तुहू करे लगबू, अपने मन के होई गे बाटू। ए जी, तू हमार केतना ख्याल रखत है, मांगे हमें तुरंत पैसा देहा ना, अब हम जात ही नीक नीक सुंदर सुंदर साड़ी लाउब, अब पहिन के झमकाउब। ए जी, आज तू संझा के उबा ना, देखे केतनी सुंदर तहार मेहरारू लागत है। आ खूब नीक के साड़ी हम देखे ही, वैसन साड़ी जात ही खरीद के लाउब, जानिया। हे भगवान, ई मेहरारू मिल गई बाय कि आफत के दुकान ही आई मिल गई बाय हमका। हमरे तो कुछ समझ में ना आवत, ना हमार कबो दुख समझे, ना हमार कबो सुख समझे। बस ऐसे रुपया से मतलब बाय, अपने शौक श्रृंगार से मतलब बाय, सजे बजे से मतलब बाय, बस और कुछ ना करे के बाय का। कुछ सालों बाद। ए पापा, पापा, हम इतना बड़ा होइ गेन, हमें तू कब्बो नानी से मिलावे ना लइके चलते। कहिया लइके चलबा पापा, हमें तू नानी से मिलावे? अरे बेटवा, ई सवाल अपनी अम्मा से पूछा, काहे ना तोरी नानी से तू का मिलावे लई जाती? ये बेटवा, हमसे काहे पूछत बाटे, इतना बड़ा होई गया। ये बेटवा, हम तोरी नानी का बुलाए के नहीं है, अपन बेइज्जती जिन करवाउब, जानता है बेटवा? नानी का भूल जा बही। जानता है बेटवा, हमरे पास ठंडी में जानत है, ओढ़े के ताईं एक्के रजाई बाय, वो फाट गया है। नानी का बुलाए के का ओढ़ाउब, कहाँ बैठाउब, कहाँ पहुड़ाउब, समझते नहीं। का जानी का करे नानी से मिलके। जौने दिन तोहार बाप नई रजाई जाके लाई है बाजार से ना, वही दिन तोरी नानी का बुलाए लेबे, अपन नानी के बढ़िया देख ले जी भर के। जाने बेटवा, अबहीं नानी नानी ना करा, भूल जा नानी का अपनी। हे भगवान, हम कौनी मॉडल कमाई, कैसे कमाई कि हमरी कमाई मा घर गिरस्ती चल सके और चार पैसा हम बटोर के रख सकी अपने लगे। न तो एको रुपया बचती है, न तो हमार कमाई के पूंजी आगे बढ़ती है कि आगे बढ़ाए के कुंची सहीगर धंधा कई के बढ़िया से कमाई। जितना कमाई थी, उतना तो सुमन के शौक सिंगार में होई जात है, और जौन बचत है, उ घर के ओमा खर्च में लाग जात है, गेदहरा के खवाऊ पियाऊ में रुपया एको बचबे नाय करते। तो कहाँ से हम सुमन की ताई नई रजाई लाई खरीद के? हम का करी, का न करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। ई सुमन हमार मेहरारू, हमें रोज रोज इतना हमार बेइज्जती करत ही रुपया की ताई लइके कि हम का बताई। ए बिटिया सुमन, ये दामाद जी, दामाद जी। अरे सासू माँ, पैदरे? माँ जी, आप बहुत परेशान होइ गए होबू। पैदरे? कौनो जरूरी रहा है आपका अकेले आवे का? आए सासू माँ, अब बतावा अम्मा, तुहें तनी परेशानी भई हुए आवे मा। अगर तू एक्को आखर बताए होतू, तो हम खुद तुहें लइ जाए ना आइत। आए अम्मा, तू पैदरे आवती है, हाँ? अरे नाही बेटवा, हमें कौनो परेशानी नाय भई भैया, हम चली आएन मजे मजे। जानता है, ढेर दिन होइगा सुमन बिटिया के देखे नाय रहन, हमें बड़ी याद आवत रही सुमन बिटिया के, तो हम कहेन जाई, चली जाई, अपनी बिटिया का हाल चाल ले आई, देखी आई। अरे अम्मा, तू अचानक कैसे आई गयू? ये अम्मा, सब ठीक तो बा घर पे? आए अम्मा। अरे हाँ बिटिया, अचानक आए गएन, कौनो दिक्कत होती है का? ऐसे दुआरे पे खड़ी कइके बतलाती है बिटिया, पहले हमें अंदर तो लइ चला बच्ची, यही कौनो जरूरी बा हमें खड़ी किहे रहा। हम का देखित है अपने दामाद जी के घरे, बिटिया के घरे, खाए का घर मा एक दाना नाय ना, और मेकअप से घर भरा बाय। हे भगवान, ई हमार बिटिया घर बनावे के सोचती है कि हमार बिटिया घर बिगाड़े के सोचती है? हमरी बिटिया के आदत अबइ नाय सुधरी। जैसे हमरी बिटिया के आदत नैहरे में रही, सारी जिंदगी मेकअप करत रही ही, सारा दिन वही में जुटी रहे, वैसे हमें लागत है हमरी बिटिया के अबइ सहूर बाय। मेकअपन में एक जिंदगी बीतत है। ए जी सुना, अब तो अम्मा आइन गए बाटी, लेकिन अम्मा कहाँ सोइहैं? एक्कै ठौर रजाई बा, एक्कै ठौर खटिया बा, तो अम्मा कहाँ सोइहैं बतावा? अरे यार, तू चिंता ना करा, अम्मा का खटिया पहुड़ाए दिया और हमार वाली रजाई दे दिया और हम भुइँ में पहुड़ के जाबे और चदरा ओढ़ लेबे एक ठी। जानती है, हमरी जगह अम्मा के सोवाए दिया। अब का करबू, नाही ना त रजाई। कहाँ जाई रजाई रतई रात के माँगे, बतावा? चला ठीक बा, तोरी जगह पर हम अम्मा के पहुड़ाए देबे, और तू अपन चदरा ओढ़ के रात बिताया। ठंडी के मौसम बा, जब हुर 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 हवा लागे, तब समझ में आए रात भर जड़ा बा तब। बतावत हैं, हम चदरा ओढ़ के सोई जाबे। हाँ, हम चदरा ओढ़ के रात बिताए देबे। सासू माँ का तू हमरी बिस्तर पर सोवाए दिया, जानियो? ए सुमन, जानती है, हम जात ही मूंगफली बेचे, अम्मा का ख्याल रखियो, खाना वाना बनाए के खवाए दियो टाइम से, ठीक है? हाँ, हाँ, तू जा, हम अम्मा खाना वाना बनाए देब, टाइम से खवाए देबे। अहे, संझा कुछ राशन पानी के व्यवस्था किहे आया, जानता है, अम्मा आई बाटी, अब जौन है काहू अपने सब जैसे खावा जात रहा जात, वैसे अम्मा को रखबा, कुछ नीक नीक लेहे आया, अब बन जाए घर में, अम्मा खाए लेइहैं। संझा के जौन पैसा वैसा मिले मूंगफली बेच के। हाँ, हाँ, सुमन, ठीक है, हम ले अउबे। जानती है, अम्मा का ख्याल रखियो, हम जौन पैसा मिले, हम राशन पानी भराए अउबे। ठीक है, तू जा। अरे बिटिया सुमन, कैसे तोहार घर चलत बा? कैसे तू अपन घर गृहस्थी चलावती है? आय बिटिया, सब कुछ बढ़िया बा घर में कि नाय? ये अम्मा, अब हम तुसे का बताई, हम तो इतना बड़ा बड़ा सपना देखे रहन कि हम तुसे का बताई, लेकिन हमार तो सपनवा अम्मा सब चूर चूर होइगा, यक्का हमार सपनवा ही न पूर भवा। ये अम्मा। ए बिटिया, सपना देखब कोनो खराब बात ही ना आटे, लेकिन उ सपना पूर होई जाए तब अच्छी बात ही है। जानी बिटिया, सपना देखा तो ओका पूर करे के सोचा कि हाँ, ई सपना हमार कैसे पूर होई। हर एक समय दामाद जी का गुस्सानु, दामाद जी के ऊपर आपन दोष दिहु, सारी गुस्सा निकारू। अरे बिटिया, मेहनत करे सीखा, मेहनत करा, तबे तो तोहार ख्वाहिश पूर होए, सपना तोहार पूर होए। जवन तू चाहती है तवन पाई जाबू। बिना मेहनत के बिटिया कुछ न सफल होए, जानती है बच्ची? दामाद जी सुबह से जा शाम तक का मूंगफली बेचत है, तू घर में कुछ ना करतू, यही सजे संवरे में लग रहा सारा दिन। ये बिटिया, आज जो दामाद जी का कुछ तुहू साथ देहे जा, तो का दामाद जी आगे न निकसे, जैसे बाटे वैसे रहिए। लेकिन बिटिया, तू तो सोचबे ना करतू कि दू जने मिल के कमाई, दू जने मिल के सारा काम करी, तो काम यूं मिनटे भरे में सब होई जाए कि ना होई जाए? अरे तो अम्मा, हम का करी, जाई उनके साथे मूंगफली बेची? आय अम्मा, घर में रही थी, घर में छोड़ के जात है, अब हम का कह सकी थी बतावा? अरे बिटिया, तू मूंगफली ना बेच सकतू, लेकिन ठंडी के मौसम चलत बा, ऐसे पे कितना बाजार में गज्जक और चिक्की के बिक्री बाटे। घर में बनाए के रखे रहा और दामाद जी का जाए लागे मूंगफली बेचे, साथे दे दिया, लेके जाए गज्जक और चिक्की बेच के। पैसा का पता गज्जक और चिक्की के ज्यादा मिल जाए और तोरे घर के खर्चा जौन है होई जाए और रुपया कुछ बच जाए। ए बिटिया, देखा, हमार बात ध्यान से सुनू। जानती है बिटिया, जब तक गाड़ी के दुइनो पहिया एक साथे ना चलते ना, तब तक गाड़ी आगे ना बढ़त। जब गाड़ी के दुइनो पहिया एक रफ्तार चलत है, तब्बे गाड़ी आगे बढ़त बिटिया। तो जब तक दामाद जी के साथ न देबू, तब तक दामाद जी कबो आगे निकल ना सकते। जानती है बिटिया, ताली दुइनो हाथे बाजत, एक्के हाथे ना बाजत। तू कुछ करबू, कुछ वै करिहैं, तो दू जने निकर पउबू। ई ना कि तू कमाए के लावे, तू घर में चबाए बैठी रहा, तो यस घर ना चले। ये बच्ची, देखी ता घर में खाए का दाना नाई ना, मेकअप से घर भरे बाटू, तो यस घर चले बिटिया? जस तू सोचत यहाँ, केतना हर दिन, सब दिन दामाद जी कमाते रहिहैं हर दिन, लेकिन तू ये सहुरे घर ना चलाए पउबू कब्बो। ये अम्मा, तू एकदम ठीक कहती है, हमें तोहार बात बहुत बढ़िया से समझ आई गए। जानती है अम्मा, हम बहुत खराब यही कि जौन आज तक हम उनके साथ ना देन, हमें तो बहुत दिन पहले उनके साथ दिए के रहा। तो ये अम्मा ठीक कहती है, आज के बाद हम जरूर गज्जक और चिक्की बनाए के दियब और वे ले जइहें मूंगफली के साथे ठेला पर गज्जक और चिक्की बेचिहैं। जानती है अम्मा? अहे अम्मा, हम अपने ही खूबसूरती के घमंड में सब तो परेशान केहन। हियाँ जब तक तोहरे लगे रहे, तुहे परेशान केहन, जब तक हियाँ आएन, तब से इनका हम बहुत परेशान केहे यही। हम तो भूल गए रहन अम्मा कि घर गृहस्थी कैसे चलत है अम्मा, अपने खूबसूरती के घमंड में। लेकिन आज हमें एहसास होता है अम्मा कि घर कैसे चलत है। वैसे अम्मा, तू इतना सुंदर हमें आइडिया दिहू, बहुत अच्छा काम किहू। अब हम चिक्की बनाउब, गज्जक बनाउब, अब बनाए के जरूर अपने पति के दियब, ले जइहें बेच के लेके अइहें। और ये अम्मा, हमरे कच्चा चिक्की और गज्जक के रुपया मिले तो हम दू जने मिल के अपन घर बढ़िया से चलाउब। अब हम अपने खूबसूरती के घमंड न करब, मेकअप में सारा दिन न लागब। जानती है अम्मा, अब हम वादा करता ही अम्मा कि हम आपन पूरी सोच, आपन पूरी जिंदगी बदल देबै। जैसे तू कहती है, अब हम वैसे बन के देखाउब। ये अम्मा, बस ऐसे तू देखत जा, कुछ दिन में हम बदल के तुमका देखाई देबै। ये बिटिया, तो फिर आज से स्टार्ट कइ दिया। चला गज्जक और चिक्की बनावा, और कल सुबेरे दामाद जी जाए लगिहैं, तो उनका दइ दहू, लइके चला जइहैं, और बेच के तो रुपया लइके अइहैं। ए जी, जानता है, अम्मा हमें गज्जक और चिक्की बनावे सिखाई आज। और हम इतनी गज्जक और चिक्की बनाए के धरे ही, एका लइ जा मूंगफली के साथे ठेला पे लगाया, और गज्जक और चिक्की बिकाए तोहार। जानता है जी, कल से ना अब मूंगफली के साथे साथे तुहें यहू रोजे बेचे के बा, ताकि जौने तोहार कमाई ज्यादा हुए। जानता है, अब हम रोज बनाउब तोरी त रोज लइजा लइजा बेचा गज्जक और चिक्की। बाजार में एके बिक्री ज्यादा बा ठंड के मौसम में, और एके स्वाद बढ़िया रहे ना, बढ़िया रहे तो ग्राहक जरूर तोहार खरीदिहैं। एक दिन चिखिहैं, दूसरे दिन भागा चला अइहैं तोहरे दुकान पर का। लइके जाए आज बेचा तो कैसे बा पता तो लागे। ठीक है सुमन, तू हमार हाथ बटाऊ, बहुत अच्छा काम किहू ये सुमन। ये अम्मा, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन तू सुमन का आपन दिमाग दिहू अम्मा, नहीं तो सुमन हमका कबो समझती नाई रही कि हम का वही अपने खूबसूरती के घमंड में हरदम चूर रहें। जानती है अम्मा, लेकिन सुमन का सुधार दिहू, बहुत बढ़िया किहू। अब हमार घर गृहस्थी चल सकत है। सुमन के हाथ मिल गतौ। ये दामाद जी, आज लइ जा तू चिक्की और गज्जक बेचा, अब बेच के पता लाग जाए कितना नफा, कितना मुनाफा तुहें आज ये गज्जक और चिक्की में मिला बा। कल से हमार बेटिया तुहें रोज दे चिक्की और गज्जक बेचे का बनाए बनाए। और दू जने का अब साथ रहे तो घर बहुत बढ़िया चली। ये दामाद जी, चार पैसा कमाए के लउबा, घर के खर्चा चले और चार पैसा बचाए के रखबो करबो अपने दुखे सुखे के ताईं। जानता है दामाद जी? अच्छा तो सुमन, हम चली थी आए, आपन ख्याल रखियो, अम्मा के ख्याल रखियो। शाम के लौटब तो कुछ लइके आउब, आए सुमन? ठीक है जी, जा आपन ख्याल रखे तुहू। ये नानी, नानी, अगर तू हमरे घरे ना आई होतू ना, तब अम्मा तो हमें कब्बो न लइ जाती तोरे घरे, तुझसे मिलावे। जानती है नानी? अरे नाती, तोहार अम्मा बहुत खराबिया है, जवन तू का हमसे मिलावे ना लइके जात रही। अब तोरे अम्मा का काव कही हम, इनका मन कहा डंडा से मारी। और नानी ना, पापा जी तोहार नाम लेते, तोरे नाम सुनते अम्मा जी गुस्सा के लाल पियर होई जाती। आज तक हमका कब्बो तोरे खिया लइके ना गई नानी अम्मा। ये नातिन, अब हम तोका अपने खिया लइके चलबे आए, तोरे अम्मा के तो हम लइन न जाबे। चिंता न कर नातिन, अब की चले लागब तो दू जने के लइके चलबे, जितना दिन मन के उतना दिन हमरे घरे चली रहू। जा अम्मा, तू अकेले रहू, अब हम नानी खिया जात ही, हम और रिंकिया वहीं रहबे। ये अम्मा, तू और पापा, अब तू अकेले रहा जा। अरे सुमन, देखा का लावा ही हम आज, गज्जक चिक्की बेच के तोहार। ए जी, का लाया तू एक दिन में, का खरीद लाया गज्जक चिक्की बेच के? आय? अरे यार, देखा हम रजाई लावा ही आज तोहरी ताए, अब बड़ी के रजाई बाय, खोल के ओढ़ लेबू तो तू, अम्मा, दुइनो लड़के सब केहू अमाय सकत हुए रजाई में। ये सुमन, अगले दिन कमाई हुए तो दूसर रजाई ले आउब, अगले दिन फिर कमाई हुए तीसर रजाई ले आउब। ऐसे ऐसे कइके थुअर थुअर एक एक रजाई लाउब सुमन, तो 2-3 दिन में एक एक रजाई लाके बनवाए देबे। चिंता ना करा सुमन, अब सब कुछ आई जे। ये अम्मा, ई सब आज तोहरी वजह से भवा। जानती है अम्मा, नहीं तो तरे दिन भवा हमरे शादी का सारी जिंदगी अंधियरन में जीत है, अंधियरन में हमार जिंदगी बीतत चली आवती है अम्मा। मुला आज तो तू हमार आँख खोल दिहु अम्मा। अब हम जान गएन कि हाँ, हमार जिंदगी कैसे चले। तू तो अम्मा हमार मारू एकदम से जिंदगी बदल दिहु। आज हमें एहसास होइ गए अम्मा कि तू हमें आपन आशीर्वाद जरूर दे के पठाऊ। आज हमें तुहार आशीर्वाद मिला बाय, तो आज हमें नई रजाई आई बाय हमरे घरे, नहीं तो आज तक का हमरे घरे कब्बो कौनो चीज नवा ना आवत रहा। पुरानन मा ओढ़न, पुरानन मा बिछायन, सारा काम हमार पुरानन मा रहा है अम्मा। अरे बिटिया, हम कुछ ना कही, तोरे मेहनत के फल बाय मिला आज। ये बिटिया, हम तो इहे कही थी, दू जने अपनी जिंदगी मा जवन काम कर्या, हाथ बटाए के किहा, एक साथे किहा। और हमार आशीर्वाद तोरे साथे हमेशा रहे बिटिया। तू कौनो काम करबू, हरदम सफल होबू ए बिटिया, जानती है? बस तू एक काम किहू बिटिया, कबो हार ना मानू, अपने काम से पाछे ना हटू, मन से लगन से किहू, दामाद जी के कबो साथ न छोड़ू, जानू बिटिया। हाँ तो ये बहिनी भैया हर, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट मा जरूर बताओ। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे हुए तो हमरे वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, तो ये जो कोनो वीडियो डाली आप सबके लगे तक पहुँच सके। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हर राम राम।